सरवा इतना गर्मी होत, का बताई। अरे, का हो? बड़े दिन बाद देखानो। अरे भगवान रे। उठा भैया, उठा, जल्दी उठा। उठा ले, हे भगवान, कहाँ है, जल्दी। हेलो। हाँ भैया विनोद। अरविंद भैया। हाँ भैया, हाँ बोला। भैया जय राम। जय जय राम। और बतावा। और का बताई अरविंद भैया, ठीक नाई ना और। अरे के सनपाता है यार, बतावा का बा? अरे सनपाते वाली बतिये है अरविंद भैया। अरे राजू, हम तोहर दोस्त है, बतावा, तोहरे खातिर राजू जान हाजिर बा, बतावा का परेशानी बा? भाई अब का बताई, वो बहुत जान लगी, वो बहुत समझ के तुम्हें फोन किहे ही। अरे कौनो बात ना, तू बतावा का दिक्कतिया है, तू बतावा। भाई बड़ी उम्मीद करके फोन किहे ही और बहुत आशा, तू हमार बहुत खास मित्र है, बहुत पक्का मित्र है, सब बात तुमसे बताई दीत है। अरे ठीक बा राजू, तोहरे खातिर हम गला कटा सके, तू बतावा दिक्कत का बा, दिल खोल बतावा। अरविंद भैया, दादा हमार एडमिट हैं अस्पताल में और उनके गुर्दा का ऑपरेशन होई ना, वो बचिहैं ना, डॉक्टर 1.5 लाख रुपये मांगत बा अरविंद भैया। अरे बाप रे बाप। हाँ, और बड़ी उम्मीद के साथ फोन किहे ही, एका जान ला कि हम जानत रहे कि अरविंद भैया के लगे फोन करब, हमार काम होइ जाए, और पक्का है काम होइ जाए अरविंद भैया। Hello. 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 अरे कहाँ बाटा, नेटवर्क नान भैया? अरविंद भैया। हेलो। हेलो। चला ठीक विनोद भैया, हम शाम फोन करब, ठीक बा तोहरे लगे। हेलो अरविंद। हेलो। ये तो फोनो ही काट दिस। तो फिर लगाई देखी, आवाज न जात रही हुई तबे कट गया और फोन न काटत। You have dialed is currently busy. Please try later. Busy? You are calling is either switched off or not reachable at the moment. Please try later. दादा रे, तो स्विच ऑफ हो गया। आपके द्वारा डायल किया। यही आए दोस्ती। कहत रहन कि दोस्ती में भैया जान दे देबे, गला कटवाए देबे। हे भगवान, रुका ननकऊ भैया के ले करी, कहत रहन बताया कौनो परेशानी होई तो। जहाँ तक आशा है कि ननकऊ भाई हमार मुसीबत दूर कइ देइहैं। हे भगवान, हमरे दादा के जान बचिए। हेलो। हेलो, ननकऊ भैया, ननकऊ भैया। हाँ भैया, बोला, बोला। ननकऊ भैया, जय राम। जय राम, जय राम। और राजा? एकदम बढ़िया है भैया, कैसे है? ठीक है? एकदम चकाचक मर्दवा, आपन बतावा। आपन का बताई ननकऊ भैया, बड़ी परेशानी बा। अरे राजू, बड़ा परेशान लागत है, का दिक्कत बा हो? परेशान है ये ही ननकऊ भैया। हैं, का भा, बतावा। का बताई ननकऊ भैया, कुछ कहत नाई बनत बा। अरे कैसन परेशानी आ गई जौन बताई ना सकता, तू हमसे नहीं बताई सकता? तोहार जिगरी दोस्त है यार, बतावा, जौन हमरे लायक हम करब। ननकऊ भैया। ननकऊ भैया। हाँ, बोला, बोला, सुनत है। देखा, बात काटे न भैवा। अरे, तू बस का एक तो देखा। ननकऊ भैया, हमार दादा जौन है अस्पताल में भर्ती हैं, उनके गुर्दा का ऑपरेशन होए वाला बा और डॉक्टर 1.5 लाख रुपये मांगे बा भैया। और एका जान ला कि अगर पैसा के व्यवस्था न हो पाए तो भैया एका जान ला कि हमरे दादा के जान बचे ना। ननकऊ भैया, एक दाएं व्यवस्था कर दे मोर भैया। जानता है, बहुत उम्मीद के तोहरे लगे कहे रहा ना कि कौनो मुसीबत आए बताया। अच्छा विनोद भैया सुना। हाँ। रुका, हमार भैंसियो तोरावत या कोयर डाल के आवत है, तोसे बात करते हैं, ठीक बा? नाही ननकऊ भैया, सुन ला। 2 मिनट, 2 मिनट में आवत है हम, बस कोयर डारे तुरंत आए, तोसे बात करना है भैया, तोराई भाग जाए हमार भैंसी, हम बहुत चापा जा भैया। ननकऊ भैया, हे भगवान, तो इहो काट देहेस। The number you have dialed is currently busy. Please try later. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है, कृपया कुछ हे भगवान, ई तो सार बिजी कइ देत बा। इहे आए दोस्ती। दोस्ती में कहत गर्दन कटवाई देबे, खून दे देबे, ये कइ देते, ऊ कइ देते, ये सब फेंक आटे। इहे आए मुसीबत में सब कामे आवत हैं। रुका, रुका, गोविंद भैया के लगे चलत ही, उनके घरे चलत ही, और जौन है जरूर कौनो न कौनो व्यवस्था करिहैं, चलत ही। हेलो, हाँ भैया, नाही, व्यवस्था ना होइ पाया। अरे भैया, इहे गोविंद भैया के यहाँ जात ही, और जौन है उन्हीं के यहाँ व्यवस्था होइ जाए तो होइ जाए। हाँ, नहीं, गोविंद भैया के यहाँ जात ही, कहे रहिन हैं, जहाँ तक है पूरा आशा है कि व्यवस्था होइ जाए। हाँ, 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 ठीक, ठीक, ठीक। हाँ, हाँ, उनके घर पहुँचा ही। हाँ, पहुँचा ही। अरे मोरे राम रे। ए गोविंद भैया, ए गोविंद भैया। हाँ, क्या हो? आओ, आओ, भैया निकला बहरवा। भैया जय। अरे भैया जय राम, जय राम। और एकदम, विनोद भैया, कैसे हैं? एकदम बढ़िया, सब ठीक ठाक। अरे, बड़ा हड़बड़ी में लागत है, का दिक्कत? अरे मोर भैया, हड़बड़ी नहीं है, एका जान ले कि बहुत एकदम दौड़त आवत ही। अरे, ऐसन का परेशानी? जान ले, मिल गए, हमार सारा कष्ट दूर होइ गए गोविंद भैया का, जान ले। अरे, कुछ बतउबा का? अरे बिल्कुल भैया, बतावत ही। अरे तू टेंशन जिन ले यार, आवा शांति से बतावा का बात बा, पानी उनी मंगाई? नहीं, नहीं, पानी उनी कुछ ना मंगाओ भैया। हाँ। पानी उनी एकदम पिए ही। हाँ। भैया, बहुत एका जान ला कि उम्मीद कइ के आए ही। बताओ, दिक्कतिया का है, ओका बताओ, तू हड़बड़ा जिन। गोविंद भैया, एक मारे तोहरे घरे हम पैदल चल के आए, एका जान ला। हाँ, हाँ, तो देखत ही। बहुत एकदम परेशान हो, एकदम समझ लगे धूप में बहुत पसीना। अरे तू टेंशन जिन ला, बताओ, बतिया का है, बताओ, बताओ। अरविंद भैया, हमरे दादा के जान ला, अब का बताई, अस्पताल में भर्ती हैं। दादा तबीयत खराब बा का? बहुत परेशान है और जौन है एकदम जान ला उनके जान जाए वाला बा। और डॉक्टर जौन है ऑपरेशन के लिए बोले बा, उनका गुर्दा खराब हो चुका है, ऑपरेशन के लिए बोलत बाटे। हाँ। और वो कहत बाटे कि जौन है 1.5 लाख रुपया लागे और शाम तक व्यवस्था ना बने तो जान ला उनके जान बचे के नाहीं भैया। राजू, तो बहुत बताए। बहुत का जान ला, बहुत परेशान है अरविंद भैया। तब का करबे तब? कहे रहा भैया जौन है कि कौनो परेशानी होए तो बताया। अरे राजू, तू 1 घंटा पहले आए होता ना, तो ओका 1.5 लाख का 2 लाख दे हो। अब्बे भैया ही काम लाग रहा है, एक जने आइन मांग के लेके चला गए। अगर तू 1 घंटा पहले आए होता ना, तो ओका हम 1.5 लाख का 2 लाख दे। मोर भैया देख ला, देख ला, थोड़ लेटे सही जौन है भैया, आधे कइ दा मोर भाई, आधे कइ दा। नाहीं भैया, तू थोड़ा समय से लेट होइ गया ना, तोका पैसे पक्का मिल जाए, 2 लाख तोका पक्का दे दी हम, 1.5 लाख के बात ही छोड़ तू। भैया, 50 कइ दा। नाहीं भैया, अरविंद अरे भैया। नाहीं, गोड़ ओड़ जिन धरा राजू, नाहीं, कसम से भैया आए, मांग के लेके चला गए, अब का करी बताओ। हमार बहुत खास मित्र है, परम अरे तू हमार परम मित्र, हमहू जानत ही, लेकिन यार का बताई, सम्मत एकदम हाथ खाली बे यार। मुसीबत में सब काम आवत भैया। अरे राजू, का बताई भैया, पैसे नाहीं। तू तो कहे रहा ना। कहे तो रहे, लेकिन तू 1 घंटा लेट कइ दिया, का बताई अब हम। मोर भैया, अब हमें का पता जौन है कुछ कह तो हमहू तो नाहीं पता रहा तोहार ऐसन परेशानी आई है। 20 कइ दे भाई, 20 कइ दे। कुछ नाहीं भाई, कुछ नाहीं, माफ करा भैया, कुछ नाहीं। बाद में आया तब बाद में होइए, ठीक बा? जा, अब तू जा सकत है। 1.5 लाख रुपये देस बतावत हन जैसे गाजर मुरई है। आए तो भाई चला आए, खाला घर समझे। दई देई बहत घर दुआर बेचना दई पाई। इतना इतना पैसा औकात देख के दई जाते। ऐसे ना यही ना तही ना दे थमा जाए। औकात 1 रुपये के ना जाए, 1.5 लाख रुपये मांगे। हे भगवान, ई तो सरवा एकदम जान ला लड़किया के ना समझाए के पठाई दिहिस। इहे आय दोस्ती यारी, दोस्ती यारी कभो ना भरोसा करे के चाही। एकदम कुछ ना, कौनो दोस्ती यारी एकदम कुछ ना जान ला, कौनो मतलब के नाहीं ना। सिर्फ बड़ी बड़ी बात, कहबे गर्दन कटाई दी, कहबे जौन है खून दे दे, कहबे पैसा दे दे, बताया, सब एकदम भौकाल आए। कभो दोस्ती यारी ना। सब एकदम विश्वास खतम होइ गया दोस्ती यारी के ऊपर से। ये कहाँ जाती है? एके घर थिए होबो न करे। एके तो जौन है 5-6 किलोमीटर दूर बा। ये का करे हियाँ आए बा? रुका देखी, लुकाई के काव चलत बा। रुका देखी तो कहाँ जाती है। अरे सरवा, बड़ा गर्मी है, लागत देहिए लौकर गया का? बिजलियो चली गई। ला बाही बैठ के हवा वाला ले ले। अरे सरवा, इतना गर्मी होत, का बताई। बड़े दिन बाद देखानो। का हाल बा? कैसन यार? आज सूरज पूरब से पश्चिम कैसे निकलिए? रस्तवा भुला गई रहू का लागल? अरे का बोली बोलत है, ऐसे थोड़ा काम रहा, आइ गए। अच्छा, अच्छा। वैसे इतना जरूरी कौन काम पड़ गया जो उतना दूरिया से तू पैदल ही चली आओ? बताए होतू हम चला आए हो। सुनता है? थोड़ा पैसा की जरूरत रहा। पैसा की जरूरत रहा? हाँ। कितना पैसा चाहिए तू ही बतावा। बस ज्यादा ना। हाँ। 20,000। बस? हाँ। 20,000? अब्बे ले। कितना टेंशन नहीं लेना। जब तोका जरूरत पड़े, तब हमरे लगे आओ। ठीक बा? एक महीना? तू 50,000 खातिर तू एक महीना? तू देबे जी, जा। कोनो दिक्कत ना है। ठीक बा? कोनो जरूरत पड़े, दिल खोल के जा तू हमरा, ठीक है? जा। बाय बाय। अच्छा, रुका, रुका। अच्छा बेटा। अरे का भाई विनोद, तू तो दादा के इलाज करे जात रहा, काहे यहीं का ठहरा था? अरे गोविंद भैया, का भा? हम तो दादा के इलाज करवावे जाते ही, हाँ। लेकिन तू जवन इलाज चालू किहे हा, आज पता चल गया। अरे राजू, हम कौन इलाज चालू कीनी भाई? तू हमें पैसा काहे ना देहा, हमका पता होइ गया है। 20-20, 30-30 हजार रुपया फ्री में बाँटत हा, जाए कौन दिहो? चुप रहा राजू। साल भर के बाद दिहो। ई तू कुल काव कहा था, तोर दिमाग तो सही बा? हमार दिमाग पूरा सही बा। राजू, कहाँ 20-30 हजार कहाँ हम बाँटत हई? यहाँ 1 रुपया ना, तू बतावा था 20,000 हम बाँटत हई। मतलब दोस्ती के कौनो कीमत नहीं ना। अरे राजू, तुम्हार दोस्त हा, जिगरी दोस्त हा यार, कहाँ ये कहा था? वो तो आज पता चल गई। कितना जिगरी दोस्त ही, आज पता चली गई। अरे राजू, तोह भा का परेशानी का, तोहका बताउआ? और सही बताई अरविंद भैया ना, हाँ। हमरे दादा उदय का ऑपरेशन नाय होत बा। तब काहे झूठिए बोला तू? अस्पताल में नाय भर्ती हैं। हाँ। बस दोस्ती कौन चीज आए, दोस्ती में कितना बड़ा बड़ा छोड़त हिन। यार, हम छोड़त ओड़त ना रहे, तोका सही बतावत रहे। आजकल के दोस्ती कितना बड़ा ढोंग आटे, हम उहे देखे चाहत रहे। तोहरे नाय, अरविंद भाई, जानता है अरविंद का? हाँ, हाँ, जान। गोविंद भाई, तू हइये है। और ननकऊ भाई के लगे फोन के देख लेन, फोन स्विच ऑफ है। पैसा के नाव सुने पे अच्छे अच्छे दोस्त का ना पसीना नीचे आई जात है, दोस्ती यारी सब पिछवाड़ा में घुस जात है। नहीं यार भाई। आज पता चली कि दोस्ती में कितनी ताकत बा। बड़ी बड़ी डींग तुम्हारे लिए जान दे देंगे, तुम्हारे लिए सर कटवा देंगे, जितनी ज़रूरत हो, घर बिक जाएगा, खेत बिक जाएगा, बस दोस्ती एक ढोंग है, स्वार्थ के लिए दोस्ती लोग करते हैं। आज पता चला दोस्ती स्वार्थ है, स्वार्थ। अरे नाहीं भैया विनोद, गलती हुई भैया, आज बाद ऐसे ना हो यार। बस जब दोस्ती जिन तोड़ा यार भाई। दोस्ती ना है, जब बढ़िया मुर्गा मटन चाहत रहा ना, बिरयानी चाहत रही, चाट पकौड़ा चाहत रहा, अच्छे अच्छे होटल में बैठे के रहा, घूमे के रहा, अरे विनोद भाई, अरे विनोद भाई, बड़ी बड़ी डींग मारत रहा, आप हमारे बहुत परम मित्र हो, खास मित्र हो, ऐसा है, वैसा है, फलाना ढमका है। आज हमारी मजबूरी आई और हमने मजबूरी क्या सुना दिया, बस खत्म सब। आज से हमारी आपकी दोस्ती। अरे नहीं। Bye bye, bye bye bye.